सूट सालवार पेन्हले सूती बाड़ू। हम तो पैसा पाएन, अब चलत ही एक समोसा खाबे। का भैया हो? यार, 10 ठी रुपया रहा, कहाँ गिर गया सर? कहूँ गिराए दे हो बा। Oh, no, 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 no. का भवा भैया, का भवा? अरे यार, काहे 10 रुपया का झगड़ा करता है यार? 10 रुपया हमारे ले लिया, हम काहे का लिया था? हमारे यार, हमारे काहे का झगड़ा करता है यार? हमारे 10 रुपया हमारे आए। ए, कैसा है? 10 रुपया गिरी ना हमारे। ले बे, 10 रुपया हमसे पकड़, ले, ले 10 रुपया। लिखा ले, हमारे तरफ से पकड़, ले पकड़। 10 रुपया ले पकड़। लिखा बता है, हमारा नोट ये है। यार, हम तोहार पैसा का करे ली, जब 10 रुपया हमारे गिरा बा, हम अपन लेब, तोहार लेबे। नहीं, इनके है ना, देख लो, इनके नाम लिखा बा, ये, एमा नाम एमा लिखा कौनो तोहार पहचान है? ले, 10 रुपया जा। हैं? एमा तोहार कौनो पहचान है?